ए दखिनैया, तनी देख, हमार ललिया ढेर चटक त नाई होइ गया? आई नाही जिज्जी, ढेर चटक नाई भवा बा है, बढ़िया लागत है, इतना सही बा है, इतना न लगबू त का लगबू? अरे तो बहिनी, कौनो जरूरी बा का कि नैहरे जात हो, इतना ढेर के लाली लिपस्टिक चपोड़ ले? अरे बहिनी, लाली ना कम होय, चाहे जवन होई जाए। हाँ, हाँ, बूढ़ा लोग, तोहार सबका बोलब जरूरी रहा। आ देखू, चढ़ के बैठी हो, गिरू मत, नहीं टंगरी उंगरी टूट जाए। अबे हम नैहरे न जाए पाओ, सेवा में लपटियाए परे तोहरे सबके। हम नैहरे तो जात बाही दखिनाही, लेकिन ते अपन खान पान के ध्यान रखे। डॉक्टर बताए रहन ना समय समय से खाए पिए का कैसे। हाँ, हाँ जिज्जी, हमें याद बा है खूब अच्छी तरह से डॉक्टर का कहन खाए पिए के। यही के मारी देखत नाई हो, एक गिलास दूधवा लेके बैठी है, खनवा खाए लेब तो दूधवा पियब। ऐसा लागत जना कि उनका दूधवा छोड़ ही लेत बा है। अरे खाए लेतू तो का घंटा बाद दूधवा पीतू, जरूरी रहे सथवा कुल। हाँ, आई रे, इतना तेज जम्हाई आवत, जान परत के भाई सोई जाए, भाई नींद आ जाए पट्ट से। ऐसन करे दुल्हन, जा एक नींद मारे आवा तब खा। का हरदम खाए पिए, खाए पिए लगाए हो? अरे हमें कभू देखे हो खाना खात के दिया दूध पियत के कभू? अरे ई तो डॉक्टर कहे हैं तब पियत है। और इना देखू है, सुनू है ना, डॉक्टर कहे हैं कि अपन खान पान के ख्याल रखे, जूस वूस पिए, दूध वूध पिए, ना तो खूने कमी हो जाए। देख दखिना, अपन ते खान पान के ध्यान दे, काम बूत पीछे हो चले। अरे तो सथवा काहे ना लिया जात बाहू, इतना मैं गरान बाहू जाओ, हैं? वही लिया जा साथे नैहरे में, खान पान के ध्यान दियो, वही खियाओ, बैठाए सेवा करू। अरे बहिनी, आजकल के पतोहुन से नीको बतिया बोला तबो नेवर लगत है इनन के। हाँ, ऐसे तो हमहू सबे कौनो नीक बतिया बोली थे, तोहे सबे के नेवर लगत है। अरे दखिनहा, ऐसे सादा दूधवा पीबू बहिनी तू? ला, इन्हीं भरे कमी रहा, ये आई गइन। कहा थे सादा दूधवा पीबू तू? अरे तो मसालेदार बनाई दे। हे दखिनहा, ऐसे दूधवा मत पिया, नगद नहीं आए। वही में कॉम्प्लान मंगाई ले, डाल के चम्मच से मिलाई के पिया, तब अच्छा आए। ऐसा ही कहू ललका जिज्जी, वैसे तो हमें दूधवा कौनो चीजिया का अच्छा ही नहीं लगता है। यही रची जोन गदलाए पियत हन बॉर्नविटवा या कॉम्प्लेनवा, वह मिलाई के पी का जने पियाई जाए। ऐ हाँ रे दखिनाही, ललकी सही कहत बा है। हमार भतीजवा जौन हो नरदहवा, वो अपने मेहरारू बिना लियाए रहा कॉम्प्लेन बॉर्नविटा। एक गिलासे दूधे में एकदम नके नक एक चम्मच भर के वही मिलाई के और कहे ला पिया, अब देखा एकर टेस्ट। ऐ जानत है दखिनहिया, मेहरारुअन का अलग होत है और लड़कवन का अलग होत है। उ कॉम्प्लेन नाई होते जौन मेहरारुअन पिए वाला होत है, उ दूसर कुछ होत है। ऐ हे देखल बहिनी, ललकी एकरे दाएं बड़ी होशियारी लगावत बा हो, का मिलाई जात है का नाई। ऐ कतने के मिलत है जिज्जी? ऐ मिलत हो जवन 100-150 के। अरे दखिनहा, 200 के होय चाहे 400 के होय, मंगाई के पिया खा, ताकत बनी रहे शरीरिया में, खून ऊन बना रहे, नहीं तो वह पेटवे फाड़ के पैदा करही डॉक्टर, कुल कमी हो जाए। तो ऐसा ही कहा तो ललका जिज्जी, अगर हमार पेट ओट चिराई जाए ना तो हमार जिंदगी व्यर्थ हो जाए। तब का ना दखिनहा, ना लोल ना चलाई पाबू, ज्यादा वजन सामान ना उठाई पाबू, पेटवा फाटे के डर रहत है। ऐ तो बहिनी ऑपरेशन वाली के तो नरक रहबे करत है। हे छोटका सुनत हो? अरे सुनावा तो सुनी। ऐ ई कहत है जौन उ का कहत हन गदलवा वाला, ओनो पलनवा, कोमो पलनवा का, उहे मंगाए दे दादा, पिए, नहीं कोनो कमी उमी हो जाए ना, पेटवा फाड़ देही डॉक्टर, तो बोझो सोझ न ढोई पाए। अपने घरे जनबे कर तू कितना काम धंधा रहत खेती बाड़ी के, तो मंगाई दे। नहीं तो बहिनी के एके बैठा खियाए दखिनाही के। ऐ तौ का ना बहिनी, इतना घास ओस काटत है, ढोवत है, कुल मूड़े बोझा सोझा लेके आवत है, कुल बंद हो जाए। हे बड़की जिज्जी, यही कलर के लिपस्टिकिया हमहू के मंगाई देतू दादा। जब भी हम खरीदे जाई थे, यह कलर के हमके मिलबे नहीं करते और ई कलरवा हमके बहुत अच्छा लागत है। अरे बहिनी, बहाई लगाऊ तू, काहे न जात ही नैहरे से आओ, खूब लगावा, का होत है के? हे बड़की जिज्जी, जब से ललका जिज्जी कहे हैं ना, तब से ही हमार सादा दूधवा पिए के मना नहीं करता है। ये होता कॉम्प्लानवा मंगाई के मिलाई के पी तो ठीक रहा। यह देखे इनकर मुँह खोला कि भक से बोला, इन्हें कोनो चीज बताए दे तो जुरते ही चाहे। अरे बूढ़ा, हमरे सब में तो गलीमत बा है, जौन नखड़ेबाज आई हैं न तो ये तोहार, यही रहती ना एक से एक चीज मंगाउतिन तो तोहू देख के दंग रह जातू। हाँ, अगर हमरे जगह पे रही होते अख बिगनी पतोहिया और झिनकू बहू रही होती ना तब देखतू। अरे तो बहिनी, हम कहाँ कहा थे कि ना मंगाऊ, कतना रुपया लागत है, जौन लागे 200-400 लगे, मंगाई देबे पियू। हे जिज्जी, ई बूढ़ा कैसे मान गई इतने जल्दी हो? अरे दखिनाही, वही तो हमहू सोचत हई रे कि बुढ़िया कैसे मान गई, नहीं तो ऐसे बहिनी कतना कहते मर गया, लेकिन कुछो मंगाए वाली नहीं रही। अरे बड़की जिज्जी, हम खूब अच्छी तरह से जानी थे इन्हन बुढ़ियन के। इन्हें सोचत है अगर दखिनाही पेटवा फराई जाए तो बोझवा सोझवा के ढोए। अरे हाँ रे ललकी, ते तो सही कहा थे। और कुछ बतावा ललका जिज्जी, खाए पिए वाला सामान, यही लागे मंगाई ले। तो इधर उधर ज्यादा घूमत हूँ ना घरे घरे, तो तुम्हें ज्यादा पता होए। अरे दखिनाही, एक ही वो होत है ना पीनट्सवा जैमवा का कहत हन, एक दिन देखे मंगरू पतोहिया खात रही, उहे मंगाई ले। हे बूढ़ा हो, एक जवन उ बनत है मूंगफलिया पीस के जैमवा, का बोलत हन, पीनट्सवा का बोलत हन, ललका जिज्जी बतावत हन, उहे एक मंगाई दे, ब्रेड से खवात हुए खावा करी। हे दखिनाही, उ नाई नीक होत रे, मीठ मीठ आवत है, सोन सोन मूंगफलाइन मूंगफलाइन। उ अगवा मूंगफलिया बनत है, मूंगफलाइन आवत है, नीक नाई आवत। हे हरिया मुँह कर रे दखिनाही, उ नीक नाई होत रे। अरे दखिनाही, उ ना खाई पउबे रे, उल्टी होई जाए, एकदम मूंगफलाइन आवत है, रच के उ नीक नाई आवत। ऐ नाही बड़की जिज्जी, नीक लागे चाहे बेकार, एक पाकिट ब्रेड मंगाई ले, उही में पोत के अखिया मुन के खूब खाब। अरे दखिनाही, बड़ा नीक आवत होकर सोदवा रे, एकदम मूंगफलिया के बना रहत है अगवई। हमरे बाते के नाय पतियात हो न दखिनहा, तो एक दिन चली जाऊ मंगरू के यहाँ डोलत टहरत हाल चाल पूछत, तो रच के मांग लू सोदवा चीखे बिना, तो तुम्हें पता चली जाए। इन्हन भतार काटिन सबके घरे घरे में। आई देखत है रे छोटकी, इन्हन ओकरे घरे जाए जाए के देख देख के आवत है, फरमाइश करत है, ई चाहे ऊ चाहे। अरे तो बहिनी, हम भियाने जाबे, उन्हन के कह देबे, कुछ खाए पिए वाला सामान ऐसे मत खावा पिया करे, लुकवाई के खावा पिया करे, इन्हन देखे न पावे। आई तब का न बहिनी, एक एक फरमाइश करे रही, कहाँ से लिया के देबू इन्हन के? आई कवन बतकही होत बा हो देवरान जेठान के मुँह में मुँह डाल के? अरे जवन बतकही तू सभी करत हू मुँह में मुँह डाल के। एहर मोकर रे हे दखिनही, हे, हे, एहर मोकर बूढ़ा आरी में चढ़ चढ़ बैठी हैं, खाली बाजे बिना, हम जान गए। अई हाँ जीजी, सही कहत हो, बड़ेरी चढ़ चढ़ बैठी हैं, खाली लड़े बिदा। अरे बड़की जीजी, तू बोला मत, झटपट तैयार हो। अई का करी रे ललकी, जैसे कुछ लगावे चले तो ऐसे बूढ़ा लोग निहारत रहथिन, बोल देथिन। हे बूढ़ा लोग, यहाँ का बैठ बैठ के पंचायत करत गई हो? अई जात गई हो तू, अंगनू पतोहिए देख ले हो तू, मिली रहन, ओरहन देत रहन, तोहार बूढ़ा आरी नाई आइन दुलहिन देखे। अई हाँ हो छोटको, हम सब नाई गए देखे अंगनू पतोहिया, पूरा गाँव देख भवा। चला, हम सब देख आई। हाँ तो चला हो जीजी, चला, 100-100 रुपया ले चली, देख आई, ओमा का रही बाबा। माने के परे छोटकी ललकी के बड़ा दिमाग बा है, ई कुल के होश ओकरे बहुत तेज रहत है कि का करे बा, कैसे करे बा है। देखो जीजी, पठाई दिया। अब तैयार हो जीजी, अच्छे से तैयार हो। ललका जीजी पटाई ले गई बूढ़ा उढ़ा के। अरे दादा, ललकी के सही में दिमाग बाटे एकदम।